हाँ, भौजी से कहि दे जल्दी से गरम गरम खिचड़ी लइके आवा, ओहिमा बढ़िया सही गरे लक्का घिउ और नींबू डाल लावा ओहिमा। हाँ। हाँ बिटिया, अबहिन मंगाइत ह, आनि के लावा, अपनी बिटिया का खिचड़ी करउबै ना। हे अम्मा, भौजी से कहि दीस, आज खिचड़ी आई, हरदई खिचड़ी में यहाँ पना खाइत हम पंचे, पना जरूर बनाई लई। आ झूरी बना। हाँ, हाँ बिटिया, अबै देख बोलाइत है। कहाँ गई रे पतोहिया? ए सासू अम्मा, सुना वैसी। जाई, जा अपने नैहरे खिचड़ी करे। अब खिचड़ी बनाए के धर दीना, खात जाओ, निखारत जाओ। ई का रे अम्मा, अबै तो बरा बनावे के बाकी, पना बनावे के बाकी, भौजी चली जाई तो को बनाई? हे नंदरानी, बनाओ आ खाओ, कऊ का ठेका नहीं लिहेन। हमहू का जाए के हमरे नैहरे खिचड़ी करे। जौनी तना तुम आई अपने नैहरे खिचड़ी करे, वही तना हमहू का जाए के अपने नैहरे खिचड़ी करे। देखो अम्मा, भौजी का कहत है। कैसे पूछ के जाए रही हो नानी? आय, हम एक्को बार कहा है तुमका नैहरे जाए का? बतावा त भला, आजकल के भौजाइन का किंचा परी नहीं कि नंदा आई त ला भला बनाई खवाई। हे बूढ़ा, पकपकाए के जरूरत नहीं ना, तुम्हरे बेटवा से पूछ के जाए रहन। तुम्हरे बेटवा कहिन कि हाँ जाओ, जब ना खिचड़ी उचड़ी बनाए दी हमरी बहिनी खातिन, फिर चली जायो। जौनी तना बहिनीवा आई अपने नैहरे खिचड़ी करे, वही तना तुमहू तो जाए सकत हो। यह बात कहिन तुम्हरे बेटवा। वाह अम्मा वाह, खूबै खोपड़ी पर चढ़ायो है। हम तो सोचा कि हमारी अम्मा आन के लई जाए रही तो बढ़िया बने बनाए बरा खाए का मिली है, पना खाए का मिली। अच्छा, अब हम चली तो डिसाइड करे जायो कि का खाइयो, का ना खाइयो, का बनाइयो, ई सब तोहार पंचन का काम है। खाए को है तो दाल फुलाई दीना, बरा बनाए, पना बनाए, खावत जाए, खिचड़ी बनी धरी, खाए लियो गरम गरम, नहीं जुड़ाई जाई। देख लिया अम्मा, देख लिया, कभी तुम्हारे आँखिन के तरे से चली गई तुम्हारे पतोहिया। चलो, का करे को है, दाल वाल तो फुलाई के रखिन गई है, अपन बरा वरा बनाई लीन जाए, पना हम महतारी बिटिया खावा जाए, का करा जाए, जब हमारे बेटवे पठाई दीस तो हम काव कर सकी थे माँ। अरे तो अम्मा, बेटवा का यहाँ अपन थोड़ा कंट्रोल में करा कर। हमारी बुढ़ंची देखो अपने बेटवन गई है कतना कंट्रोल में करे कि जौन हमारी बुढ़िया कहि दिया तो वह तीनी जने करत हमरे घर में। अगर तो आने न जाती तो का लइके अउती हमका छाड़े? बतावा त भला, आन नहीं कि बने बनाए बढ़िया बरा खाए का मिली, पना खाए का मिली। चला होइहे, काव करे कहिया बनाए लीन जाई हम तुम। अब कैसे रोकी लई, जब तुमका हम आनि के लइके आन तुम्हरे ससुरे से, तीन हुनका तो जाए का फरज आई। हाँ तो का करी, अब हम हियाँ बनाई खाई, यही खातिर आनि के लाई है। हम ना बनउबै बरा वा पना। लाओ खिचड़ी निकाल लई जाए, यह तुमहू खाई लियो, यह हमहू खाई लई। अरे बिटिया, पना वना बनाए लीन जाए, हमार तो खाए का मन रहा कि चलो खिचड़ी में यहाँ पना खाबई। हे अम्मा, तुम्हारे बड़ी खवास लागी, तुम्हार बड़ा खाए के मन तो तुमहिन बनाओ, हमसे न सपरी ई सब। हम अपने ससुरे में तो बनाई तो नहीं न खाना फाना, हमार बड़की जिज्जी बनौती है। चलो ठीक है बिटिया, अब आनि के लइके आन तुमका तो बनाए दिया, अबई करबऊ कार्य करी फिर हम। अब हमारो खाए का मन है। जाओ अच्छा खिचड़ी तो निखारिन लाओ। आजकल नैहरे आवे वाला नहीं, नैहरे आ तो भौजाई पहले न देख के नंदा का खसकाए के कोशिश करती हैं। कबो एक तो नए नोखा के हम अवइन का नहीं पाई थे, अतने दिन बाद अवई को पाए ना, तब भौजाइन खसक लिहिनी। अग्गे पीछे नहीं जाए सकती नहीं अपने नैहरे। नंदन का सेवा करे का आजकल के भौजाई सब डेराती हैं। बिना फालतू के हमारी अम्मा हमका आनिन लाई, इससे अच्छा तो हुआं परी रहित, कम से कम बना बनावा खाए के तो मिलते, बड़की जिज्जी रहती तो। आ का बड़की जिज्जी अपने नैहरे कहाँ गई हुई हैं? जब हम चली आन अपने नैहरे, मंझिलौ चली गई हुई हैं, तो वी कहाँ गई हुई हैं? उनका तो कौआ नहीं नावा हुई। हमार बिटिया गुस्सा आई गई। दीदी, लिया, बरा बना के लान, झूरी बरा खा लिया, आधे जौने माठम फुलाई दीना है। खाई ले बिटिया, खाई ले, तोरे भौजी बनाए के दिहिस बरा। अरे भौजी, ज्यादा परेशान होए कौन जरूरत रही है? काहे ना परेशान होई आए? अरे तो अपने ससुरे में यहाँ अपनी नंदन खातिन सेवा करके धरी आई, बरा वरा बनाए के धरी आई, आए, बनाए आई तो हियाँ का ना मिली है, तो का बने बनाए, तोर भौजी अब तोहार सेवा करी। हाँ अम्मा, वो तो हइये है, बरा वरा सब बनाए के दुई दुई नंदे आई, सबका बनाए चुनाए के धरी के तब आई है नहाए। छोटका मंझिला होरी तो सबेरे न चली गई रहे, उनके छोटका की महतारी आई गई रहे स्कूटी से, आ मंझिला के भैया आई गए रहे, तो सासू अम्मा का तनी का आवा की दुई जनी तो चली गई, हम नहीं जाग पान, तो ई पठाई दीन कि जाओ तुमहू खिचड़ी करी आओ। ठीक है दीदी, चली आई, तोहार दोनों देवरान चली गई तो तुमहू का आवे फर्ज बनत रहा, हम पंचे वनाते रहे न। तो तुम्हारे देवरान का तो पता ही ना होई कि तुमहू अपने नैहरे आई होई। नाही, वे दोनों जनिन का नहीं पता, वे दोनों जनी चली गई तो सासू अम्मा पता नहीं कैसे मोहाई गई तो कहीं चली जाओ। हे भौजी, तुमका जाए को नैहरे तो तुमहू चली जाओ ना, काली तक का चली आयो, लौटी आयो, अबे तो हम हइये ही हैं ना, आ सब चीज बनाए चुनाए के धरिन दियो। नाही भौजी, आसा ना जाबे, हमरे भैया भौजी दिल्ली चले गए हैं, घर में कहू हइये ही नहीं ना। अच्छा, अच्छा, हाँ, सही बात है, जब घर में केहू हइये नहीं तो का करी हो जाए के। चल भौजी, बैठे साथे खावा जाए बरा, तमाम मिला आई, एक तो ऐसे न मोटी है ना, 8-10 ठई बरा ले आई और मोटवावे में लागी। तब का दीदी, ओगा कर लीन करे, तुम तो बढ़िया ओगा वोगा कर लिया तू, हैं? खाई ले बिटिया, बढ़िया गरम गरम बरा। लाग तनी छोटका मंझिला उनके लगे फोन मिला के बताए दे कि बहिनी हमहू चली आवा नैहरे, अब काल तक अपन सब जनी लौटत जायो। अब बताए देई बहिनी होरी, नहीं आए कहिहैं बड़की जिज्जी बतउबो नहीं भई, उ तो हमें चक्कर में ही दुइ चार 10 रोज बैठी रही हैं। अब घर मा हरहा चउआ, चार चार ठई भैंसी हरहा चउआ, अब ना जाबे तीनों जनी अपने नैहरे में बैठी हैं तो फिर कैसे हुआँ सपरी? सासू अम्मा चिल्लाबो करिहैं। बताए देई बहिनी होरी, काल का तैयारी बनाई लिया सब जनी। एक तो अम्मा या झूर झूर खिचड़ी बनाए के भौजी धरी गए, मारी वही में यहाँ गटई मा अटका था, तनी गिलछर गिलछर बनौतई। तो बड़कई जिज्जी का फोन आए। हेलो, हाँ छोटकी, का होई रहा बच्ची? मौज लेतो आयो नैहरे मइहाँ बढ़िया। हाँ बड़की जिज्जी, अब नैहरे आन त मौज तो ले आबई करब। का होई रहा, का खाओ पी रही हो? अब का बताई बड़की जिज्जी, आए ना नैहरे तो सेवा पानी हमार भौजाई गजब का कर रही कि पूछो ना। हाँ, माठा का फुलाए बरा लइके आई बनाए के धरिस, पना लइके आई बनाए के धरिस, झूरी बरा अलग बनाए के धरिस, पूड़ी पनीर का सब्जी। हाँ, आ खिचड़ी उचड़ी तहरी वहरी तो सब खाए लीन रहा, दोपहरी सबेरे नहीं है। हाँ बहिनी, बड़ी सेवा कर रही तुम्हारी भौजाई। और बता बड़की जिज्जी, हुआँ चंपा चमेली उनका सबका बनाए खवाए दिहो कि नहीं बनाए खवाए दिहो? अरे बच्ची, उनका सबका माठा का फुलाए बरा बना के धरी आयन, झूरी बरा, ये सब बनाए वनाए के चली आवा नैहरे, बड़कऊ छाड़ी गए। आए बड़की जिज्जी, अब बुढ़ंचा कैसे आवे दिहेनी? का जनी कसक मोहाए गई, तुम दुई जनी चली आई त हमहू कहिया परमिशन दई दिन, कहिन कि जाओ। तब सुना छोटका, हम इकी खातिन फोन करा रहे कि अबे तक का तो हम रहबे करी त कौनो बाते नहीं रही। अब तीनी जने अपने अपने नैहरे चली आन है। सासू अम्मा कहिन कालिन सबेरे सब जनी लौटी आवत जा, तो बताए दे बहिनी हरहन का चारा पानी वानी, चार चार ठई भैंसी को करी आखिर। तो काल का तुमहू तैयारी बनाए ली, हमहू तैयारी बनाए ली, मंझिलू का फोन करके हम बताए दई। अरे बड़की जिज्जी, अब तुम कही दिहे तो आवे का परबई करी, नहीं तो हमार भौजाई एतना सेवा कर रही, एतना सेवा कर रही कि पूछो ना। दो चार 10 दिन तब हियाँ से जाए का मन ही नहीं करत। हाँ, हमार भौजी कहत रहे, "दीदी न जा, हम तुम्हार हाथ गोड़ दबउबे, अब बहुत सेवा कर दियाबे तिनी का, हाँ, शरीर का मालिश वालिश कर दियाबे।" अब मुला तुम कही रही तो आवे का परबई करी। हे बहिनी, नैहरे चली जा तो नैहर छाड़े कहाँ मन करत, कहीं नहीं है। जब से हम आए ना, हमार भौजी खुदे सेवा पानी में जुटी है। अब बरा बनाए के लइके आए, कही दीदी खाए लियो। अब नैहरे का सेवा पाई के कहू का जाए के ससुरे मन नहीं करत, लेकिन मजबूरी ही बहिनी छोटका, जाए के परबई करी, बाद में यहाँ जाए तो कहीं रहो जाए, ठीक है? अच्छा चलो ठीक है, हम मंझिला को बताए दे फोन करके। हाँ बड़की जिज्जी बताए दिया, कहीं नहीं है, हमार भौजाई गरम गरम पूड़ी या पनीर लइके आई, कहा था दीदी जल्दी से खाए लियो, नहीं तो जुड़ाई जाए। खाए लई जिज्जी, नहीं जुड़ाई जाई। हाँ हाँ बहिनी, खाए ले, भौजाई सेवा कर रही, कर लिया दिया, सेवा करवाए लिया। तब तो बच्ची गजबई का झूठी बोले अपनी जेठानी से। तो का करी अम्मा, अपने नैहरे के बेइज्जती करवाई? अब यही भी तो ना कही तो यहाँ कह देत कि झूर खिचड़ी खाए रहे ना, हमार भौजी चली गई नैहरे, न तो बरा बनाइस न तो पना, तो हमारी नैहरे की इज्जत का रह जात है? देख नहीं ले तू बड़की जिज्जी का भौजाई कतनी सेवा कर रही, बरा वरा बनाए के खवाए रही सब कुछ, एक हमरे हियाँ झूर खिचड़ी खाए रहे ना। हे अम्मा, बताए दई था, अउरी दई से हम खिचड़ी करे अउबे न करब। जब हियाँ कऊ रुकतई नहीं, कऊ सेवा करे खातिन, तो का खाली अपने बनावे खाए, अपने खातिन आई? आई, हमहिन का बनावे खाए तो अपने ससुरे में न बनाए खाए ले अब। नैहरे आ तो भैया होरी मौका देख के अपनी अपनी दुल्हनिन का भौजाइन का हमरी पठाई दिया है नैहरे। न सोचिहैं कितने दिन बाद हमारी बहिनीवा होरी आई तो थोड़ा सेवा पानी कराई दे अपनी बहिनीवन का। ला बच्ची, बनिगा हुए पना तो दई दे खाई। बनिगा बिटिया पना? अरे हमारी बिटिया पना बड़ी टेस्टी बनाई। बनत है महतारिया, भैया पहिनेन से मारी आफत करे हैं। एतने बड़ा पना खाए के मन रहा त भौजी कहिया रोके नहीं सकत रहे। उनका तो पठाई दिया, नैहरे चली गई, बना बना खइहैं जाई, अउर हियाँ बनाए बनाए हम तुमका पंचन का खवाई। अरे बहिनीवा, गुस्सात काहे? तोर भौजइवा एतने दिन से सोचे रही कि हमार नंद आई तब हमहू चली जाबे अपने नैहरे। हाँ, अब दो चार 10 रोज वहाँ रही तो ऐसी रही। हाँ, अब वो ऐसी रह लई, तो ऐसी रह ली, भैंसिन का चारा पानी हरहन का सब करे कहीं। हाँ, वो का करिहै जौन है कि रह ली से यही बहाने अम्मा के साथे थोड़ा सहयोग होइ जाई, चारो पानी कराई दियावा कर। तोर भौजी नैहरे में रह लई, नहीं वहू का मौका नहीं आवत, कऊ घर में रहवैया रहत नहीं न। बतावा ता भला, मनिया भौजी का पठाई दीन नैहरे, हमसे कहा थे दो चार 10 रोज रह ली से चारा पानी करे खातिर। देखे त बहिनी होरी कितना चालू चंट हमारा भैया है। हे बहिनी होरी, ऐसे तो चाहे हम रुकी जाई था, मुला हमारा जौन भैया का जौन विचार है महतारी का, अब तो रुकबई न करब। हियाँ बता, चारा पानी करे खातिर, बनावे खवावे खातिर नहीं आए न है, हमहू खसक लेब अपने ससुरे। हाँ, नहीं तो काल्हि उठाऊ डेरा डम्मर भागी ले आब। भौजइवा रहता तो विचार में करिके आन ना कि चला दो चार 10 रोज रहबई। हेलो, हाँ बच्ची मंझली, का होई रहा? अरे बड़की जिज्जी, का होई का नैहरे आन तो सेवा पानी भौजइवा लोग कर रही हैं। हाँ, उ तो करबई करिहैं बच्ची। का बनाइन भौजी? भौजी पना बनाइन, पूड़ी बनाइन, छोला बनाइन, सेवई बनाइन है। हाँ, सब चीज बनाइन है। कहती दीदी खाए लिया, दीदी खाए लिया, काव काव खाए लई। अब समझा मरे, समझा गटई तक का फुल होइ गए, सांस नहीं ना। हाँ, वो तो है, यह हाल तो ही है। जब से आन अपने नैहरे सेवा, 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 सेवा करे में जुटी हैं। अरे बड़की जिज्जी, तुम नैहरे कहीं पहुँची गई, बूढ़ा कैसे जाए दीन, कई के साथे गई? अरे पता नहीं कैसे सासू अम्मा का मन बदल गया तुमका पंचन का देख के, तो कहिन जा चले जा बड़कऊ से कहिन लइके, तो बड़कऊ आए रहे, छाड़ी गए हैं। ओ अच्छा अच्छा बड़की जिज्जी। बच्ची बरा खाए में जुटी न, हम कहेन ला बहिनी ओरी तुमका पंचन का बताई दई कि हमहू अपने नैहरे में बैठी है ना। अच्छे अच्छे, तो बहिनी ओरी जौन प्लानिंग कर करके गई रहा कि 10-10 रोज रुकबे, अब न रुकियो, काहे कि हमहू चली आवा है। आ हुआँ चार चार ठई भैंसिया रहा है, सबको देखी। तो सासू अम्मा कहिन कालिन सबेरे तीनी जनी लौटी आवत जाओ। तो छोटका से फोन करके बताए दी ना, अब हम कहा तुमसे बताए दई फोन करके। चला बढ़िया भवा बहिनी, हाँ यही बहाने खसक ले अब अपने ससुरिये, नहीं तो हियाँ 10 रोज भैंसिन के हरहन का चारा पानी को करतई। का कहे मंझली, कुछ कहे है? नहीं बड़की जिज्जी, हम का कही तरह न बदिया खा, जौने बुढ़ंचा कही नहीं तो जाए परबई करी, अब घर में कहू नहीं तो, नहीं तो सोचा रहे कि 8-10 रोज रुकबे, हमार भौजी मारी कहा थे कि नाही दीदी जाए का नहीं ना, अबे रुके के तोहार सेवा कर दई अबे, हाँ अबे जाए का नहीं ना, तो अब का करी, अब बतावे परबई करी सबसे कि नाही हमका जाए दियो। अरे यहाँ तो छोटकी कहत रही, ऐसा करो सेवा पानी करवायो, बाद में यहाँ कहीं चली जायो, लेकिन अब चले के परी। अब हुआँ देखो दुई दुई ठई नंद है, उन्हन का बनावे खावे वाला केहू नहीं, वैसी भैंसी हरहन का देखे वाला केहू नहीं। काल सबेरे तैयारी बनाए लिए, ठीक, हम कहा बताए दई। ठीक है बड़की जिज्जी, बढ़िया बतायो है। चलो ठीक है बड़की जिज्जी, भैया से कह दे अब छाड़ी गई हैं। ला पना बनी गए, मतलब ला बहिनी निखार दे खाई। हाँ भैया निखारी तबे खायो। भौजी तो है नहीं, मार फरमाइश में फरमाइश ना लगाओ, ठीक है? हम अपने हिसाब से बनाए रहे ना। वैसे बहिनीवा झूठी बोले में सबका फेल कर दी है तोय। तो का करी, तो भैया झूठी ना बोली तो अपने नैहरे के बेइज्जती बदनामी कराई कि नाही हमार भौजइवा हमका छाड़ के चली गई है हमार मुँह देख के। आई हाँ बहिनी, नैहरे में चाहे जस होई, केहू अपने नैहरे का जौन है बदनामी थोड़े कराई। अब का करी बहिनी, बड़की जिज्जी के भौजाई ठीक मिली तब सेवा कर रही हमार पंचन के भौजाई, हमका पंचन का देखते खसकी लिया था। ऐसा करे भैया, हमका काल छाड़ी आए जाए। छाड़ी आई छोटकौना, छाड़ी आई जाए रे। अरे दीदी, अब अउबे भई रहे तो रुका तू ना 2-4-10 रोज। आखिर हियो भौजी नहीं को करी, घर में तनी खाने दाना बनाए दीन कर तू। देख तो लिए भैया और कतने स्वार्थी हैं। आ मने भौजाई हुआ तो ना कहतू कि दीदी रुकी जाओ, तब तो खाना पीना बनावे वाली रहबे भई, काहे का हमका पूछा तू? अब भौजाई नहीं तब दीदी याद आए रही। नाही बिटिया, ऐसी कौनो बात नहीं, तोर भौजाई रहते तो का न रोका जाते तोही का? अब वो है नहीं तो तनिक खाना दाना बनवैयो कहू नहीं तो तनिक सहारे बन जाती, लेकिन अब फोन आइ गया तो जाए के परबई करी। आई भागी वैसी खसक ले हियाँ को, हियाँ रोज बनावे खावे, रोज चारा पानी करे, अकेले कुल काम हम कतना, अतना बड़ा घर दुआर को साफ सफाई कर पाई, को का कर पाई, हमसे न सपरी। हुआँ पटैतिन में यहाँ काम चल जात, हमें देवरानी जेठानी के माँ जिज्जी सब कर लेती, हियाँ हमसे न सपरी भैया। काल भैया हमका छाड़ी आयो। का जानी अम्मा, का जानी काहे खातिर बड़की भौजी का यहाँ पठाई दीस। अरे कम से कम छोटकी मंझली होरी भौजी होरी चली गए रहे तो चली गए रहे अपने नैहरे। हैं, ई बड़की भौजी का यहाँ का जानी काहे पठाई दीस, ये बतावा भला। सबेरे उठे तब फिर खिचड़ी बनाई। कही त रहेन तुमसे कि आटा सानी लाओ, रोटी पोई दई और सब्जी बनाई लीन जाए, लउबे नहीं भई तो खिचड़ी डरबई करब। ई का करे बच्ची, वरी चंपिया चमेलिया होरी फिर से खिचड़ी डार दी है। आई बच्ची, अबहिन कालिन तो खाए खिचड़ी। तो का करे अम्मा, रोटी पोवे बैठी? आठ ठई लड़िका हमारी, आठ ठई इनके, 16-16 लड़िका, हम पंचे सब जने हैं, कतनी रोटी रोटा पोवे बैठी? कही तो रहेन ऐसे चमेलिया से कि जा जौन है कि आटा सान ला, लउबे नहीं बे सानी के तो खिचड़ी डारे के परा हमका। अरे तो बहिनी रोटी पोए ले तू, कतना लड़िका खइहैं आए? अब बतावा भला, काली भाते भात खिचड़ी रही, आ जाओ खिचड़ी खिचड़ी आए। आ लड़िकावन कहिहैं तुमहू सब जनी, हमार तो भैया पेटे न भरी काली खिचड़ी खान, आ जाओ खिचड़ी। ए अम्मा, जब पेटे न भरी तो काहे खातिर अपनी पतोहिया बड़की कहिया पठाई दियो ओकर नैहरे? अरे कम से कम छोटकी मझली होरी गई रहे तो गई रहे, हैं? बड़की कहिया तो न पठाऊ तू कम से कम। तो हरामखोर वही तन के हइये छोटकी कुकुरी, वही के महतारी वही तन के लइके चली गई है, मंझली वही तन के हरामखोर कुकुरी है। लेकिन बड़की भौजी तो कम से कम न जाते खाना पीना बनावे तो कामे आउते। अम्मा तुमहू बड़की भौजी का पठाई दी हम। का कहे हमका चमेली बहिनी? कुकुरी कहे हमका, कहे मंझिला हुआ कहे? हैं, हमारे पीठ पीछे बताओ कुकुरी कुकुर लगाए रहा तू, हैं? हमहिन पंचे रही तो तुहार सेवा करी था। का हमहू का कुकुरी कहिसि? हाँ, मंझिला तुमहू कुकुरी कहिसि। अरे दादा, दादा, तनी मेहनत से खिचड़ी बनाए ना, तनी मेहनत से, आ सब खिचड़ीवा नाइ गई। देखा तो नानी होरी अउते हमरी बिटियन के साथे तमाशा कर दिहिन, अब ई लइ लिहे हमसे प्रसाद। हे छोटकी भौजी, मंझली भौजी, काहे क हमरी बहिनी के मारतू है? अरे अम्मा, जल्दी से आपन मोंगरी निखारू। लइ जा मंझली, लइ चल, एक एक टूरी चले कस के, एक झोटाना पकड़ पकड़ गिन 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 नचाई चले, लइ चल जल्दी वैसे पिछुआरे का। देखो अम्मा, जा पाछे पाछे रही, जब तक मरिहैं ना, जब तक देख लिया मरिहैं अबे हमरी बहिनी का। आइ तो नानी होरी रहि जा, हमरी बिटिया का यहाँ लागी लपटियानी दुइ दुइ जनी। ए बच्ची चमेली बच्ची, ये खिचड़ी उचड़ी का भगवान तई सहुआई दियो, नहीं ना आई जाई तो कौनो करम का ना रहि जाई, लड़िका बच्चा खाए तौ दी तुहारी। हे भौजी, खिचड़ी उचड़ी का भाड़ मा, पहिले अपनी बहिनी का छोड़ाई जाई। नानी होरी अउतई तमाशा भौजी लोग कर दिहिनी। हे भगवान, हे भगवान, तो हम सहुआइन दई, बतावा भला। अतनी खिचड़ी डारिन, बतावा भला। ये सब उड़की जात है वही मइहाँ। अब तो भला पूरा भगवाने भरि गा डबो डब्बा। एक पाक जाए तो उतारि के हम धारी। बड़की जिज्जी, आइया देख तो लया बड़की जिज्जी। बतावा तो भला नानी होरी मनिहैं नहीं, इनका ना ससुरे में कल्याण है, अउर न तो नैहरे मइहाँ। अब जाई भला आयो डेक्स लइके जाई। बड़की जिज्जी जल्दी आई, जल्दी आई। हमका मारे चली रही, पाई गई प्रसाद। सही कहे अम्मा रे, सही करे प्रसाद दइ दिहे, बतावा भला। अउतई आवत नैहरे से बवाल कर दिहिनी। पाई गई नानी होरी प्रसाद, जब देखा जब बवाल करा करती, अउतई आवत नैहरे से शुरू होइ गई। अब लिए लगावत जा दुइ जनी आए डेक्स। अरे तो बड़की जिज्जी तोहिन बताओ, आई, अउतई आवत सुनि लइ गए, उतई हमरे पीठ पाछे देखत उन्हन कुकुर कुकुर लगाए रहती हैं। हाँ तो का होइगा नानी होरी, तुहरे चपका जात है कहूँ, हैं? उनके पंचन की आदत तो जनतू है, तुमहू पंचे वही तन के होई जातू है। लिए लगावत जाओ अब, त्योहारे का दिन पाई गई। सबेरे सबेरे अउते आवत खैहस कर दीन नानी होरी। आई गई हो तब नीक नीक बनाओ आ खवा हमरी बिटियन का, सेवा पानी करत जाओ सब जनी। अब खिचड़ी डारे रहन, खिचड़ी ना खावे। अब भौजी होरी आई हैं तो बढ़िया नीक नीक पूड़ी आ नीक नीक सब्जी बनावे, खवावे। बड़की जिज्जी, हमरे तो आँखी में चोट लागी, हमसे न सपरी। हाँ बड़की जिज्जी, हमरी आँखी में चोट लागी, हमहू से न सपरी, जाई जाई आराम करे। आयो डेक्स लगाए के, तुमहिन जाओ बनाओ खवाओ जाए। हाँ जाओ नानी होरी, छुट्टी पाई गई, जाओ बनौबे खवाउबे, हइये नैहरेन में हमका सकून रहा है। काव करी बड़की जिज्जी, नैहरेन तो हमरे हमका बहुत सकून रहा। हमार भौजाई एतनी सेवा करत रही, दादा एतनी सेवा करत रही कि हम बताए नहीं सकित है। अउतई ससुरे मइहाँ दुनिया भर के काम करे के परि जात है। हमरी भौजाई बड़ी सेवा करत रही, कहत रही, "दीदी ना जाओ, ना जाओ," लेकिन चली आवा हियाँ मार खाए खातिर चिपी चाटत। जाई जा बड़की जिज्जी आराम करई। चलो बच्ची होरी बनाई खवाई हमहिन बच्चियन। हाँ बनइया खाई है या मोटका, जा पहिले चारा पानी भैंसिन के करिया जा, तब खिचड़ी खात हमार नाती नतकुर। फिर आ तो फिर नीक नीक बनाओ खवाई। जाई जा बाल्टी सरिया से लइ लइ हुआँ, जाई जा पानी वानी पियाई आई, चारा करियाई जाए। अउतई आवत एक छिनका बैठे का टेम नहीं मिला, बेग धरा वैसी के शुरू होइ गयन। सोचा रहा जाबे तो नैहरे में रह लिया भाई, लेकिन का करी, हियाँ के एतना भरम जाला कि पूछो ना। ए बड़की जिज्जी, का अरे दोनों जनी काहे का चली आए? अबे तो गए रहे आराम करे। हे बड़की जिज्जी, कहा यार ना कि हमरे कोठरी मइहाँ हमका किंचा जौन पूड़ी सब्जी अब्जी बनाए पठाए दिहौ। वो काहे ना नैहरे से टेंशन मइहाँ चली आवा बिना खाए। ससुरे के टेंशन में आवे खातिर टेंशन होइ गया रहे तो खाए नहीं खाना, तो चली आवा, भूख लागी। पहिले खाना वाना बनाई दिए तो और काम करव जाई। हाँ बड़की जिज्जी, वहाँ तो हाल हमरा है। ससुरे का यहाँ आवे का टेंशन में यहाँ खाने नहीं खाए पावा हाली हाली में। तब बनाई दिया, पहिले खवाई दिया, हमरे कोठरी में दया चले, तब फिर चाहे जौन काम धंधा करा चले, भूख लागी। बड़की जिज्जी के जान नोच लिया सब जनी। अब का करी बड़की जिज्जी, तुम्हरे आशा है। चली तो बड़की जिज्जी कोठरी में यहाँ बनाए के दई जावे। देखे बहिनी होरी, देख नहीं ले तो यही बीत की है हमरी दोनों देवरानी। कहीं भी तो ऑर्डर पर ऑर्डर जमाए के चली गई। नंदन का तो सेवा करता है ना बहिनी, साथे साथे देवरानियों का करे का परी जात है। जा मोटका जा, बनाओ खवाओ और चाहे जौन करो, हमें बिटियन का सबसे पहिले मिले के चाहिए। चल रे खिचड़ी उचड़ी खाई ले, चल लड़िकवन का खवाई दिया, चल नहीं जुड़ाई जाई। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। देख लिहा बहिनी, चाहे जहाँ नैहरे मइहाँ अगर नंदई जइहैं, तो नंदई सोचती कि भौजाई अपने नैहरे ना जाए। और जब नहीं कि भौजाई जब रहिहैं, तो वही सोचती नंदई हमरे घरे ना आवे। यही चलते सबके खिया यही चलत है, लेकिन सबको सोचे के चाहिए कि जब हम अपने नैहरे जाए, तो हमरी भौजाई अपने नैहरे जइहैं। उ तो सबके बहिनी बिटियन के साथ वही तना है भाई। जब नंदई जाए तो नंदई को सोचे के चाहिए कि भौजाई चली जाए प्यार प्रेम से अपन त्योहार करी आवे जाए। लेकिन कौनी कौनी नंदे रहती बहुत परेशान करती भौजाइन का, आ कौनी कौनी भौजाई रहती के नंदन का परेशान करती हैं। ये भौजाई नंद वाले रिश्ते मइहाँ तो बराबर समझे के चाहिए। त्योहार मइहाँ नंदो को सोचे के चाहिए कि भौजाई अपने नैहरे चली जाए भाई, त्योहार करी आवे जाए। अब भौजाई के सोचे के चाही कि एक रोज का नंद आई तो ला बनाए खवाए के तब हमहू जाई। अब बहुत बहुत भौजाई रहती, बिना बनाए खवाए चली जाती हैं, नंदन का ध्यान ही नहीं देती, लेकिन बनाए खवाए के धरी उठाए के फर्ज अपन पूरा करके जाई, तब तो नीक लागत कि चलो अपने त्योहार करी आई, नंदनो के त्योहार कराए दीहिन। हमार भौजाई बहिनी बढ़िया रही कि चलो गाबै नहीं भई, बाकी छोटका मंझिला होरी वे अपने नैहरे वही जाने। बहिनी हम तो कहबो भइन अपने भौजाई कि चली जा त्योहार करे तो गब्बे नहीं भई, के नैहरेन में कहूँ नहीं रहा। अब बहिनी हम पूरा बनाए के थारी उठाए के अपने जौन है नंदन कहिया खवाए पियाए के तब गएन ना है ससुरिया। अब तो हमका वही तना समझो हमार सेवा सत्कार वही तना हमें नैहरे भई। और जौन भौजाई नंदन का बिना सेवा करे सत्कार करे चली जाती अपने नैहरे, उनका वही तना उनके नैहरे में यहाँ मिला था, फिर स्वागत सम्मान उनके भौजाई करती हैं, जैसे कि मैं छोटका और मंझिला का भौजाई करी। बाकी आप लोगन का वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताएं। खिचड़िन के कॉमेडी वीडियो रही है, यही तना अक्सर होत है सबके यहाँ, तो वही लिए बनावा गवा है। बाकी छोटका मंझिला उनके आदत तो खराब है ये, तिनके में यहाँ किंचे किंचे बात में लड़ाई कर देती हैं। झोंटा नोचौवर न नंदन का द्याख है, न तो जेठानी का द्याख है, कहू की इज्जत नहीं करती दुई जनी। बाकी तो दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, आप लोग जनते हो सब जनी। अब भाई खिचड़ी कॉमेडी कैसी लगी जरूर कमेंट करके बतायो। वीडियो का द्याखत द्याखत आप सभी लोग लाइक कर दिन करो। कोई का कत्ती मजा आई है वीडियो में, यहाँ का अच्छा लगा जरूर कमेंट करके बतायो। तब तक के लिए बहनी होरी मिलते हैं अब नेक्स्ट वीडियो में। अब खिचड़ी आज से खत्म, 2 दिन की खिचड़ी लगी रही है, आज से खत्म। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, सबका हैप्पी मकर संक्रांति।